अरे मामा, कुछ जाना? का भले? अरे उनका छोटका मामा मुंशी उठा ले गए। हम आवत रही रस्ता में तो देखिन मामी रोवत रही हैं। हाँ। हम पूछिन का भा, तो बतावत यहाँ कि हाँ, मुंशी उठा ले गए मामा तोहरे। चल, चला, देखी चला। तो आज मुंशी सारे इनके ही। चला, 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 जल्दी से। चल। फोन लिया, अपने नात बात रिश्तेदार का फोन कइके बुलाओ ठीक है। कि आवे हमका छुड़ावे, जब तक हमार पैसा आए न जाए ना, तब तक हियाँ जाए न दियब, न तुमका अन्न दियब, न पानी। अच्छा। क्या रे भिखमंगिया? तेरी मुंशी कैसी तेरी सारे, हाँ? हाँ? हमरे भाई को उठा है तेरी औकात, हाँ? हमरे भाई को उठा लाया, हाँ? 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 उठा के लाया? अरे महाराज, सुनबा तो पहले बतिया तो सुना। हाँ, बताओ, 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 जल्दी बताओ। पिछली साल 2000 ईटा लगे, आज तक के पैसा नहीं दे हैं। तो का करबे, उठा लेबे? भट्ठा मालिक हमरे डंडा करे हैं, बड़े जोन है परिवार है, का करी बताओ, इनसे कहत कहत मर जाते, पैसा नहीं देते इनका, फिर जो हम गवा बुला के लेके आवा, का करी? तू एक टाली ईंटा तई हमरे भाई उठा, हमसे बताया? तो ये तो बताए, हमारा उनके 36 के आंकड़ा है। हाँ, छोड़। हैं? हम तोहार भाई न होई, हैं? तोहरे मेहरारू चलते मान ले रिश्ता खराब है, लेकिन हमारे तोहार इतना खराब है, हमहू तोहू तो भाई ही, संबंध ना खराब करा। अबे हम जियत ही, छोट मोट काम, ई सब काम तो दहिने बाएं का है। अच्छा। इनके औकात, इनके सब मार, मार सारे, मारे अब खानदान पर अपने हाथ लगाया तो, हैं? अबे जियत ही, बस है, चल, आज दुकान पे पैसा ले ले, जितना ले हो, हैं? जितना होए तो एक टाली बजा, दो टाली, सारी, भाई, भाई आ हमारे।